अरे यार, ये हमार मेहरारू रतिया में छोड़ छोड़ हमका पता न कहाँ कहाँ चली जात है। रह के देखी तो। अच्छा, सुबेर होइ गई, गई होई खाना बनवे। तेरी, एक तो ये प्याज इतना आँख में लग रहा है, देखिए तो, एक तो तेल ही खत्म हो गया है। एक जने हैं, वो सो रहे हैं, उनका तो कुछ दिखाता ही ना है। अबे रुको, उठावत ही हूँ मैं। ए, सुनो, मेरा एक चीज खत्म हो गया है। हाँ, हाँ, बैठे, बैठे, बैठे। का चुक गबा? काजर चुक गबा? नहीं। लिपस्टिक चुक गबा? नहीं। पाउडर चुक गबा? नहीं। तब का चुक गबा? सब्जी बनावे खातिर तेल चुक गबा। बाप तेरी, हम जाते बड़की माई खियाँ से अपने तेल लइ आओ। बिल्कुल अपनी ना सब्जी टेस्टी दार बनाओ, हम जाते लइ आओ बड़की माई खियाँ से तेल। तो जा ना। हाँ, जाते, जाते, जाते। अब का चला आया, जाते हो ना? जाते, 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 जाते। अब क्यों चले? अब तो जाओ। अरे करेजा, का बताई तोहका हम, अगर तू ऐसे प्यार से बोलबू ना, हम साला जहन्नुम चला जाबी। तेल लावे करी बात। जाओ ना फिर। हाँ, जाते, जाते। ये एकदम पगले पगले यहाँ, एकर छोड़ जाए के मन ही नहीं था। हेलो, हाँ पापा, नमस्ते। अरे, नमस्ते, नमस्ते। का बात है, सुने रतिये? हाँ, बोलो। कहा थी कि तोहार माई बीमार रही न? हाँ। कि आपको तेरवा दिखाई दिया बिटिया। अच्छा, हाँ पापा, आओ तो, लेकिन एक दिन बिदु आओ। अरे, कौन दिक्कत हुआ? का 2-3 दिन रुक के आवा। काहे से ना हमरे ओ ना रही ना पइहीं हमरे बिना। अच्छा, अच्छा, हमार नंदऊ बा। हाँ, हाँ, हाँ। चला, ठीक है बिटिया, आप तैयार रहें, हम आवत हैं, ठीक है बिटिया? ठीक है पापा जी। हाँ, ठीक। ठीक। देखी तो बिस्कुटवा बा कि नाय। एक तो हमरे गदेला खा खा के उनका कुछ देखात नाय। घर में जितना रखे रहे गदेला उतना चर लेंगी। आवे दा, हम इनका दोबारा भेजे, कैसे घबराहट है। हम इनका दोबारा भेजे, हम कुल चर लेंगे यहाँ। ला, करेजा, तू बनवा एकदम टेस्टी दार सब्जी अपनी ही है। अच्छा, हम जाते घूम के आवत है तब तक। ये सुना। हाँ, बोला। एक बात कही। हाँ, बताओ, बताओ। पछतावत ना? नहीं, नहीं, नहीं पछताब, बताओ। हम जाब अपने घरे। का कहू? घरे जाब। का कहू, फिर से बोले ना? घरे जाब, सुना ना? अबहीं मारा बेटे थपड़ा तो झूल जाबो, ये नइहरे के नाम लेहू तो अपने। जा, तू कहे रहा ना कि हम रिसियाब ना, तो हमसे गुस्सा गया। जा, हम तोसे बोलबे ना करब। अरे हमार करेजा, तोका हम असल बात, ये ठंडी में छोड़ दिया, पहले नंबर हमका पाला मार दे, ठंडी में टुटुर गया, टुटुरे रह गया। और दूसरा बात, इतनी नहीं, तोहरी नहीं सब्जी निक निक के बनाए खियाए हमका। हम एक दिन बिदु जाब, हम जाब अपने घरे। ना, तोका ना जाए के बस, हम हाँ ना, ला पैसवा, हमरे बाबू आवत हैं, बिस्कुट लेते आवा। हम ना जाब बिस्कुट लावा। ए सुना, लेते आवा। ना, हम ना ले जाब। लेते आवा। ना ले जाब। ए हमार पुछवा, लेते आवा। ना, हम ना जाब। ए हमार बाबू, लेते आवा। बाबूजी का करेंगे? बाबू हमरे पापा कहात हैं। तो पुछवा लेते आवा। अच्छा, हम ना नइहरे जाब बस। हाँ, हाँ, तब लाओ, लाओ, लेके आवत है। बढ़िया सब्जी बनवा, हम आवत है। ठीक बा। हाँ, बाबू आवत है, आवत है। हाँ, हाँ, आवत है। पर जाओ जी ना, ये ना, ना जाओ। कैसे रहो बस? ना जाओ। हाँ, हाँ, हम जाते हैं। आज हम नइहरे जाब तो जाब, हमरे बाबू का आवे द तो, हम जाब तो जाब, कैसे रोकही हमका ये? हम जाब तो जाब। अरे राम हो, अपने बिटिया खिने पहुँच गए, लेकिन बहरवा तो नजर ना आता, लागत है अंदर वो ही का। चली देखी। अरे दामाद जी घरा चौचक बनवाए हैं, लेकिन ये एक सरवा पेंटिंग ना कराए हैं। चला ठीक है, हो जाए 10 दिन में, 2-4 दिन में पेंटिंग होइन जाए, कमात है ये यहाँ। चला देखी पहले बिटिया तैयार बा कि नाहीं। बिट्टी, बिट्टी हो, अरे करे बिट्टी, कहाँ चली गई बिट्टी? ए बिट्टी, अरे बाबू आवा, कैसे आया? ठीक रहा? खुश रहा बिटिया, खुश रहा, सब बढ़िया बा? अंदर चला। अब अंदरवा का चली, ऐसे तैयार हो, चले चला। अरे चलते बाबू। अच्छा, चलते चलते। का बाबू, एमर ओमर ताकत है, बैठा। का रे बिट्टी, घरा तोर के बने थे? मिस्त्री बनाए हैं। बहुत खतरनाक बनी है, लुक बढ़िया है बिट्टी। अरे बैठा बाबू। का बिट्टी? हाँ? दामाद जी कहाँ गए? देखात नाहीं यहाँ। ओ गहाँ बिस्कुट लावे दे। लागत है बिस्कुट एक पानी मिले। चला ठीक है बिटिया, एका सब छोड़ा, तू जा तैयार हुई के आवा, चले आओ, चलिए। ठीक है बाबू, हम जा सकते हैं। हाँ ठीक है। ठीक है, अब तैयार हुई के आवा। हाँ जल्दी आओ बिटिया, ठीक है? ठीक है। लागत है सरवा एक कप चाहियो न मिले का, एक कप चाहियो मिल गया तब ठीक है। पा लागी, पा लागी, पा लागी, सुनात ना आवे। खुश रहा, खुश रहा, खुश रहा दामाद जी। लागत है दामाद जी गुस्सान है, बिटिया से कुछ न कुछ लफड़ा भा जरूर, गुस्सान है, हमें लागत है। का हो? बिस्कुटवा लाया? बिस्कुटवा ना मिली, ला पैसवा आपन। किस रिसियान है? तू नैहरे चली जाबू। अरे ना जा, बाबू आई हैं, मिलिया। हाँ, बाबू मिल ले, नैहरे जिन जाओ। अरे ना जा। हाँ। अब हम मेहरारू चली जाए, तो हम कैसे रहबे? एक परसेंट दया नहीं आवत है हमरे ऊपर। ला बाबू, पनिया पी ला। कहा था ये बिट्टी? हाँ। ये मेहमान आज गरमान है। उ जौन हम उनका छोड़ के अपने नैहरे जात हई, यही कुदू गरमान बाटे। आप तो का नैहरे चले, चाहू रोवे, चाहू गावा, ऐसी ना मतलब हमें। तू नैहरे चलू जा, तो तैयार हो जाओ। ठीक है बाबू। हाँ, जा। का डांग जाती है वो? का भा? तू हमका छोड़ के जाती है नैहरे, हम जानता ही। तोहरे भी तो खाना बना के रखे ही, ओका खाए के है और ओढ़ के सोई जाए। हाँ, हम लोग सो जाबे, ये ठंडी में पाला मार देता हमरे। जानता ही तू छोड़ के जाती है नैहरे। अच्छा सुना, एक दिन के बात है, हम आज जाब, काल सवेरे वही आइ जाब, जाने? जाओ, हमको छोड़ के चली जाती है। अब इतना रोवत है, हमार मेहरारू कौनो दया नाहीं बे, हमको छोड़ के जाता नहीं रे। रुक, रुक, ससुर जी कहीं के जान दे, हमरे ऊपर दया दिखा दे, हमरे मेहरारू को नाही लिया जाएंगे। ये दामाद जी बहुत रोवत होवत है। हमरे मेहरारू लिया जाता अपने घरे, रो ना। देखा दामाद जी, एक ही बात बोला, जब से बियाह करे है, तब से एक दाम बिटी हम लिया ही ना आ गया। अरे, ठंड के दिन लिया, ये गर्मी में लिया, ये ठंडी में मारे लगे आएगा। देखा दामाद जी, अब लड़किया वाला काम जिन करा, रोवा जिन, हम बिट्टी का लिया जाते, बियाह सवेरे पठा देबे, ठीक है? ठीक है ना? चला बाबू, हम तैयार बाटी। हाँ, चला। चुप रहा। अरे, एक दिन में तो जाते ही ना। एक दिन में मारता है, मार जाए। ए, ए, मेरा मार। ए, जिन जा, ए। ए, जिन जा, ए। कहा था ना, एक दिन में तो आई जाबे। ना, जिन जा, समझा। कहा था ना, जाए। मजबूरी समझा कर, ए, जिन नहीं आए, ससुर जी, ए। कहा था नहीं आए। बिटिया, तू चला, तू चला। ए, जिन नहीं आए, मेरा। बैठा, तू बैठा, बता। देखा दामाद जी, लड़किया वाली बात तू बार बार करत है, हमरे लागत है कि रोज। अब तू उनका छोड़ दा, हम आज लिया जाते, बिहान सवेरे लिया क्या? अरे यार, समझा यार, ठंडी में हम कैसे रहबे? देखा दामाद जी, हमार दिमाग ना सनकावा, तोका हम एक दाईं ना हजार दाईं बतावत है, बिहान सवेरे हम अपने गाड़ी से पहुंचा देब, ठीक है? ना, हम कभी नहीं। कैसे तू बताई? अरे यार, हमारे यार, अरे जान यार। ए, चुप रहा यार, तू ही रहा। ए, मेरा जिन जा, ए, जिन जा। कहाँ कहीं ना? ए, जिन जा, ए। कहाँ कहीं ना? ए, छोड़ा तू। हम जाए न दे, हम आऊ चलब ना ये रे। ए, हम आऊ चलो, हम जाए न दे, देखिए कैसे जाते हैं। हट के सामने से। नहीं, हम जाए न दे। ए, मेरा रे, ए, जिन नहीं आई यार, ए, हमें मेरा रे, ए, यार, ए, जिन नहीं आई यार, हमें मेरा रे। ए बाबू, ए, रुको। देखा कितना रोवत, हाँ, रहा है दा। ले आए थे यार। चल आओ। चलो ठीक है बिटिया, अब तू इतने कहते ही हो और दामाद बहुत रोते ही है। ना जइहे यार, तू रोए रोए परेशान कर ली रहा। आवा चला। हाँ, तो चला। और बिटिया तो आज हमार न जाए घर, फोनवा लगाए दे, बिटिया के माई इंतजार रखत हुइहैं। हेलो, हाँ बिट्टी के माई, कहत ही आज बिट्टी ना आए, आने दिन आए, ठीक है? दवाई ववाई खाए ले, हम आवत ही, ठीक है? हाँ, आज बिट्टी ना आए, ठीक है? हाँ, हम आवत ही। अब का रोवत हा, अब ना जात ही ना। सही सही ना जाती है? ना जात। हाँ, घरे में चला, चला घरे चली। तो का? हाँ, चला घरे तो और चली। रोवे गावे लागत है। हाँ, चला। चस्का लगवाओ।